अरे बाप रे, अरे बपई रे, बरवा चर्रात है, छोड़, छोड़, छोड़। अरे कैसे झोंटवा नोच लेत तहार, पकड़ के झोंटा, बड़ी झोंटादार रखाए चोटा बान्हे। तोहरे लोग ई का करत हो खेतवा में हो? अरे नास नकिया पुछिया कटाई देबे तोन्हन, कवन मियर पतोहू हो रे? आओ बूढ़ा आओ, तोहरे भर कमी रहा, तू ही काली हुआ। छोड़ दखिनहिया, छोड़ ओकर बरवा। अरे माई रे, अरे माई रे, अलुइया गड़त है, अलुइया गड़त है, दखिनहा छोड़ दियो। नहीं, नहीं छोड़ो, तोहन तो दाँव तुम पटके का, बहुत पटके रही हूँ हम मैं। अब उठो तू, अब उठो। अच्छा ये दखिनहा छोड़ दियो अब। वो देखो हो, तोहरे बूढ़ा का हथवा टेढ़ा होई गए, नल्लवा कान कौन ऐंठ दिस, के ऐंठिस दोनों जनी में से? अब मरे दियो, मरे दियो, चाहे रोवे चाहे गावे। अरे बाप रे, अरे बपई रे, बरवा चर्रात है, छोड़, छोड़, छोड़। अरे छोड़ दियो दखिनहा, बताई दियत है, मने यतने जोर बरवा हमार चर्रात है, नाई छोड़ी हो, नाई तोहरे डर लागत है, तू बार काहे नोचियू? पकड़ के ऐसे झोंटवा नोच लेत तहार, पकड़ के झोंटा, बड़ी झोंटादार रखाए चोटा बान्हे, मोट का चोटी देखावेली हरदम, हमरे बार है। अरे तू सहरवा से आयु ना, दलिद्दरिनियो, तोहरे घर दलिद्दरिन हम कहूँ नाई देखेन। आलू बाँटत हिये, मरि गएन भिनहवे से आलू बीनत, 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 बिना खाए पिए, और दिन बैठ के कोहरा पड़े लाग, अनियारी छावे लाग। हो देखो बाँटत का ये मलकिन बनी है, आही सहरवा से बाँटे। हो देखो ये नहीं एक आलू बढ़ जाए तो आधा चाही। अरे तू कुल धई लियो नास दलिद्दरिनियो। तो काहे तो झोंटवा उखारे थी, झोंटवा काहे उखारे थी हो? अब काहे तू पकड़ के हुमके ही हम अलुइया के खेतवा में वलार दिहे ही, अलुइया के खेतवा में हम्मे तू पकड़ के पटके बाटी सुताई दिहे हयू, अब कुल हम धूरी माटी में लोट लिहन तब नाई कहूँ। अरे बपई रे, अरे ददई रे, हमरे पेटवा में करिहइया के लगा दाँते काटत ही दखिनहा, गोहार लागा, गोहार लागा हो। अरे गौवा गढ़िया वाले गोहार लागा। अरे हमार जेठनिया हमरे दँतवा काट लिहिस करिहइया में। तू बड़ी होशियार बनत हो हो, तू बड़ी होशियार बनत हो। पकड़ कैसे हलहलाई लियब, काट लियब ऐसे दँतवा तोहरे। अरे छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, नहीं तो राम दे गौ किरिया, कहित बाटी किरिया खाई के, अब्बे एक लात यही पेटवा मार बेहोश होई जाबू, और ना बेहोश होई गए तो कहे का। अच्छा तू नाई छोड़ी हमार बरवा, तू हमार बरवा नाई छोड़ियो, हम करिहन तोहरे दाँते काटन, दाँते काटब, छोड़ दिहन, अब छोड़ दियो हमार बार। अरे कहे रहन हम बूढ़ा से कि खेत बारी कुल बाँट दियो, तो खाली ओसरी बाँध दिही कि 6 महीना तू अलगे बनाओ खाओ, 6 महीना तू अलगे बनाओ खाओ। खेत बारी नाई बाँट पाए रही, एक्कै में आलू बोआई दिही, अब आलू बाँटत के दाई झगड़ा होई गए। अबहिन तक हम बम्बई रहत रहन और लूटी खायू, लूटी खायू कुल, कुल लूटी खायू, धै धै लिहू। अब जब आई गए तो बड़ा सकिस्त परत है तुहां। ऐसे पकड़ के बरवा, ऐसे पकड़ के बरवा नोच लेब तहार, जाने हो तुम। अच्छा छोड़ दियो, छोड़ दियो, तू हम दबाए बाटी पकड़ के हुए से ही हमार गोड़वा जौन अपने गलवा के तारा, छोड़ दियो, हमरे अलुइया गड़त है जानियो। गौवा गढ़ियावा अब थुकी है ना थुकिन तो कहे का तोहरे इज्जत नाई है हमरे हाय। काहे हो, तू देवरानी होई का हम मारो, हम तुहां जेठानी होई का ना मारी, पकड़ के हुमक दिया पैसा है। अरे ई का करत हो तोहरे लोग? अरे तोहरे लोग ई का करत हो खेतवा में हो? अरे नास नकिया पुछिया कटाई देबे तोन्हन, कवन मियर पतोहू हो रे? आओ बूढ़ा आओ, तोहरे भर कमी रहा, तू ही काली हुआ। अरे हम काव काल होई, तोहरे लोग आए रही आलू बीने कि तमाशा करे? ऐसे एन्हा दरमियसे रहब आज, आज ऐसे एन्हा दरमियसे रहब, ये हिस्सा लेत ही, ये झगड़ा करिहैं। हमहू तहार बार ऐसे पकड़े रहब, छोड़ब नाई आज। अरे कहि दे बूढ़ा झोंटवा छोड़ दिया हमार, नाई दरमियसे रहबे नहीं आज ऐसे। हाय रे बपई, हाय रे बपई, गौवा गढ़ियवा के मने ये कहो करिहैं दादा। तोन्हन पतोहू। अरे छोड़, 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 अरे छोड़ दखिनहिया, छोड़ ओकर बरवा। अरे हे बूढ़ा, अरे तू छोड़ावत नाई हिउ हो, तू हमें मारी डारत हिउ, उतरो हमरे पेटवा करिहइया चढ़ी हयू। नाई छोड़बू, नाई छोड़बू, नाई लड़ब बंद करबू दुनो जनी। अरे माई, मरिया, नाई उतरी पेटवा पर से तू, बहिर होई गहियू। अरे तोहरे दुनो जनी तो छोड़हू लायक नाई है। हाँ, तू छोड़ा, छोड़ा ना डारो। हो देखो हमरे चढ़ गई करिहइया पर, हमार पेट पिराए लाग। फिर से चढ़ाओ, फिर से चढ़ाओ, एक दाई और चढ़ाओ इनके करिहइया। अरे ई का होत है हो? ई का करत हो दादा दुनो जनी? अरे हमार जिज्जी, बचाइ लियो हमार जिज्जी। अरे हमरे बूढ़ा आई ही छोड़ावे। अरे ये छोड़ावत नाई ही, ये जानबूझ के हमरे पेटे करिहाई खड़ी होई गई हैं। अरे हमार जिज्जी, हमें बचाइ लियो दखिनहिया से। अरे हमार जिज्जी, ई जानी जानी ऐसा भागल बनाए ही है। ये हम्मे पकड़ के तब से दरमेसे ही। अब्बा देखाई था हमरे करिहाई पर ये दांते काटे ही। अब भागल बनावत ही जिज्जी कि छोड़ाओ। अरे माई रे, अरे माई रे, अलुइया गड़त है, अलुइया गड़त है, दखिनहा छोड़ दियो। तोहन तो दाव तुहैं पटके का, बहुत पटके रही हम्मै। अब उठो तू, अब उठो। अच्छा हे दखिनहा, छोड़ दियो अब। अरे हमार जिज्जी, तुहूँ इनका डैनियो के ओर से लागत हियो। ओ दादा, नाहीं छोड़िहैं अन्हन। अरे जिज्जी, अरे जिज्जी, हम कवन बेजा कहेन, आपन हिस्सा के नाहीं लियत है? नहीं जिज्जी, अरे जिज्जी, ये आलू बाँटत का, पाँच झउआ इनका रहा, पाँच झउआ हमार, और दुई आलू बढ़ि गए, कहेन एक आलू तू लइ लियो, एक आलू हम, कहत ही एक आलू ये आधा कटा है, डेढ़ आलू तू लियो, डेढ़ हम। तो तीन आलू रहा, तब डेढ़ आलू तहार, डेढ़ आलू हमार कहेन है। और दुई अलुइया, उ तीनों का बात छोड़ो, और दुई अलुइया में एक अलुइया कटा रहा कि नहीं हो? आई! अरे माई, कैसन अगुरियाई छे, छोड़, छोड़ो, छोड़ दे दखिनहिया। छोड़ दखिनहिया, छोड़ दखिनहिया, छोड़, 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 छोड़ रे दखिनहिया का, छोड़। अरे जिज्जी, बचाई लियो, बचाई लियो जिज्जी, ई हमार देवरनिया, ई हमार ससुइया मिलके हम्मै खाई लीहैं। अरे बपई रे, दोनों मिली हुमुक दिहे ही। ये छोड़ावत नाहीं और हम्मै मारी डारत ही दोनों जनी। हे बूढ़ा, भागो, भागो बूढ़ा, तू छोड़ाओ ना तो। तोहरे छोड़ाए हम और मर जाब। अरे छोड़ावे दे रे, चुप, छोड़ावे दे। हे बूढ़ा, हमार अंगुरी ना अइठो, इन्हीं क अइठो जतना अइठ पाओ। हमारो दादा, तोहरे लोग का तो बात नाहीं मानत हो कि छोड़ दियो। अरे दादा रे, का जानी कवन हथवा अइठ दिस, का जनी दखिनहिया अइठिस कि ओकर जेठनिया अइठिस, कौनो हथवा अइठ दीन। अरे बड़का, अरे देखो हथवा अइठ दिस दादा कौनो, इन्हन का छोड़ावे लायक नाहीं है। बुढ़ौती में हथवा अइठ दिस दादा रे। अरे हे दखिनहा, हे दखिनहा जेठानी, अरे हो देखो हो, तोहरे बूढ़ा का हथवा टेढ़ा होइ गए, नल्लवा का जानी कौन अइठ दिस, के अइठिस दोनों जनी में से? अरे हो देखो नल्लवा अइठा हवन का, रोवत ही हो। अब मरे दियो, मरे दियो, चाहे रोवे चाहे गावे। अरे बपई, छोड़त नाहीं दखिनहिया। तो का करे छोड़ावे लाग्यो बूढ़ा? छोड़ाइबू तो अइठ नाहीं उठी हाथ। अब का जानी के अइठिस, कवन पता वही में। बहुत पिरात है। नहीं, पकड़ के ऐसे, अब पकड़ के ऐसे, पकड़ के ऐसे गटैया अइठ दिया इनका। अरे छोड़ दियो, छोड़ दियो गटैया, ना अब की हुमका तो मरे छुट्टी पाइबू तू जेठाना। अब भागो बहिनी, हम जात हई। अब देखो गौवा के तीन चार जने आवत हो। अरे हे, अरे झगड़ा बंद करो, बड़ी बेइज्जती होइ जाई। आखिर छोड़ियो झगड़ा दोनों जनी, लेकिन बूढ़ा का नल्ला तूरी दिहियो। अब का होई जिज्जी, अब तो मर्दवे घरा मार डरिहैं हमरे लोग का, जो तो देखिहैं बूढ़ा का नल्ला टेढ़ा होई गए। अरे बहिनी, हमरे मर्दू तो हम्मै खड़े फूंक दीहैं। तो जब एतना डेराइलियो मर्दू लोग का अपने अपने, तो ना यही झोटवल पटकवल करतियो। अरे दादा। हे बूढ़ा, चलो घरे, कहो ना कि दोनों जनी झोटवल और नोचवल करत रही। काहे से कि तू ही बाँटत का 6 महीना कहियो अपने वर बनावे, 6 महीना तू अपने वर, और आलू और खेत, ई कुल मरही कई दिहे रही तू, यक्के में कई काय। अगले साल खेतो बाँट दिहो, बताई दीत है। अब बहिनी, गौवा का मनई यही ओरिया बढ़त चला आवत हो, अब बूढ़ा का नल्लवा देखिहैं तोहरे तो काव कहिहैं। हे बूढ़ा, कहि दिहो आलू बिछलाई के गिर गए हैं, नल्ला चमकि गए। अरे वो बड़े दूर का चली ही, कुछ ना, ये बस साफे बताई दिहे का हुआ है।